नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका हमारे यूट्यूब चैनल मस्ती कॉमेडी 1am में। यहाँ पे दोस्तों बहुत ज़्यादा ठंडी पड़ रही है और यहाँ पे आपको बता दें अभी 7 डिग्री सेल्सियस तापमान है और कुछ हल्का धूप भी आ गई है, आप लोग देख सकते हैं। आपको बता दें बहुत तेज़ी से हवा बह रही है यहाँ पे। तो भैया आज हमारा मन है कि हम भैया अब अखिलेश कॉमेडी से मिले जाई, ओकरे बाद यहाँ पहले तो भैया हमका कुछ चाय वाय पिए को, नहीं बहुत ठंडी लग जाई, ओकरे बाद बीमारो पड़ सके। तो भैया अब यहाँ अपने पास गाड़ी है एक ही, वा खड़ी है गाड़ी, आप सब देख सकत हैं, गाड़ी वा खड़ी है, वही जावा जाए वहीं अखिलेश कॉमेडी से मिले। तो ओकरे पहले भैया यहाँ पे हम चल रहे हैं अभी, थोड़ा चाय पियेंगे। चलते ही भैया अखिलेश कॉमेडी से मिले, ओकरे बाद उनके मिले के बाद हमका लगता है बहुत अच्छा लगे वाला है। तो आप सब का करें, वीडियो अंत तक देखिए और बहुत ज़्यादा मज़ा वाला है। तो चैनल भैया देखा, नीचे घंटा देखत होगा, जल्दी सब्सक्राइब कर दे। हाँ, सब्सक्राइब कर दे हो तो अब शेयरो कर दे वीडियो। तो भैया हम सब आए ही अभी यहाँ अखिलेश कॉमेडी से मिले। तो चल के देखत है भैया अखिलेश कॉमेडी घर कहाँ बा, और बैठा हाँ वो सबे, वहाँ देख ला, बैठा हाँ वो सबे। वो कहती आप सब देख सकते हैं, वहाँ बैठा हाँ कोने पे। तो हम सब चलते हैं भैया, देखा मिले चलते हैं का बात होत है। भैया बहुत ज़्यादा धूप है, तो ये गढ़ा वढ़ा है, देख ले इसे। तो बहुत ज़्यादा हेरे के बाद भैया इनके सब एक घर मिला है हमका, और यहाँ हम पहुँचे वाला है इनके घरे। तो भैया यहाँ रमेश भाई यहाँ, ओकरे बाद अखिलेश भाई यहाँ। तो ये हमारे साथ हैं, गांव के ही भैया, इनहू आए हैं साथे मिले अखिलेश से। तो भैया पहुंच गए हैं हम अखिलेश भैया के पास। आप वाले सीट न लेंगे तो का कम हुई जाए। तो यहाँ पे आप सब देख सकते हैं, भैया अखिलेश बैठा है और रमेश बैठा है, मोबाइल में बात करता है अभी। ओका देखे पड़े कितना है। तो अखिलेश भैया, जय राम भाई अखिलेश। जय राम भैया, जय राम। तो भैया अभी हम अखिलेश से मिले आए हैं, तो भैया आप हाल चाल बता दें। भैया हाल ठीक है, चाल खराब हो गया है, ठंडी पड़ती है। RAC, RAC. तो हमका लागत है भैया आप नहाए ना आए हैं का दो चार दिन से? नहाए है यार, कल संझा के नहाए की। तबे दारू रूसी पड़ा है, देखा ढेर। हम संझा के नहाए, संझा, संझा। संझा के नहाते हैं भैया, बताओ तो। हाँ, ओकरे बाद कोनो सवेरे नहाए वाली टाइम या संझा के नहावा जात है ना। सुबेरे 9 बजे तक खटिया पड़ा रहत के ना। तो जौन करे के रहे काम धाम के, एक संझा के नहाए, एक सोए आराम से। तू सवेरे नहाए गया है का यार? हम नहाए तो भैया आप सब खड़ा हो जाए तनिके, देख लें। हाँ, हाँ। तो भैया हाय कह दें एक दाएं तो। हाय, कैसे लोग हैं भैया आप लोग? का नाम है आपको भैया? हम भैया हियाँ मस्ती कॉमेडी एक हम यूट्यूब पे चैनल है हमारे। हाँ। तो हम ये चाहते हैं कि आपके प्यार सपोर्ट बना रहे। हमारा प्यार सपोर्ट तो बने है भैया। मस्ती कॉमेडी चैनल 1am। 1am। हाँ भैया। भाई एक चैनल है। ये तो यार एक प्रकार का बड़ा दिमाग चैनल लगा है, 1 मिलियन मतलब है। मतलब भैया का है ना, आजकल 1 मिलियन जब निचवा लिखा रहे, सोचिए 1 मिलियन व्यूज गया है। हाँ, तो सब्सक्राइब खरखराए के बाढ़े जनता है भैया। हाँ, तबे बंद किया सब्सक्राइब करना। हाइडो कह दे भैया। चला ठीक है। तो भैया आप सब इनके सपोर्ट करें भाई के चैनल बताए हैं मस्ती, मस्ती कॉमेडी 1am। हाँ भैया। वही चैनल है भैया के। तो भैया आप सब इनके चैनल सब्सक्राइब करें। हम तो भैया इनके डेली वीडियो के इंतजार रहत, बस जान लिया। अखिलेश भाई वीडियो डालें, ये कहती कमेंट भा, वो कहती लाइक भा, प्लस में शेयर होत। तो अरे तो हमारे शेयर होत है, शेयर होत है। हमार जितनी यूट्यूब फैमिली ही ना देखत का होती कि वीडियो पहले देखी, पहले तुरंत पहले कमेंट ठोकत है, ओकरे बाद लाइक, ओकरे बाद फिर देखत हैं सब। तो भैया आप सब इन्हों के चैनल देखें जाए के, बहुत ज़्यादा मज़ा आवत, कसम से बता देते हैं, इतना मज़ा आवत है ना कि एक दाएं वीडियो हम देखी, सब्सक्राइब करी, फिर अनसब्सक्राइब कर दी। फिर सब्सक्राइब कर। दो ही बार सब्सक्राइब करी इनके चैनल हम। चला ठीक है भैया, आप सब चैनल को जल्दी सब्सक्राइब कर लें और घंटा उंटा दबा दें, दबा दें कि नहीं? अरे दाबोगे यार, बिल्कुल यार। चलो ठीक है।